ना जाने क्या करे लड़के हुए, ये आए कहीं खेते में गंधवा है। कहाँ रहे हो भैया? कहाँ रहे हो? हग्गे जा रहे हैं। हग्गे जा रहे हो? हाँ। तो मने ये बताओ, यहीं खेते में गोड़हरा हग मरबो, यहीं हमार घर है और यहीं गंधात है, जात है बैरिया, हैं? और दूसरे खेत नहीं मिलते, का नाम हो तोहार? का नाम हो? अब ई कौन हुए? वाह हो गए, वाह, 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 ये देखो, हैं? दर्जन दर्जन लड़के हैं, छींचा लिया के कहे, "गउँवा किनारा हमार घर आए, यहीं मैं बैठ के ओकरे।" अब आयो ना यहाँ दोबारा, ठीक है? यहाँ आयो ना, अगर जाए कोई, झाड़े फिरे कोई, लेटरिन करे को, तो वाह दूर जावा करो बेटा, आए, ठीक है? हाँ, यहाँ गाँव के किनारे, घर के किनारे करे से बीमारी फैलत है। जाओ, जाओ, पढ़े जात हो? कौने क्लास में हो? पहली में? अच्छा, अच्छा, जाओ, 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 अब मिली तो तब बताई थे। अरे बप्पा के यहाँ आज अगुआ तब छोड़ब हम। मिल गया, मिल गया, अब तोहर बप्पा तब अगुआ थे, उनका कनवा उखाड़ लिया। चलो, चलो, तू भागो। अबे बता, उनके बप्पा बताई थे। अच्छा, ये बड़ा सदी बड़े। ए, ना, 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 ए, ए। का हुआ? ये, ई हुआ, हुआ नहीं। का कमलेश भाई, का हाल? बताओ, ये कुल लड़कन का भेज देते हो हमरे खेतवा में छरछरावे के हैं, टट्टी करे, अरे बैठ झाड़े फिरे बैठ जा भैया, ऐसे बैठ जा। बैठ जा। बैठो, बैठो, बैठो। बैठो, एक खटिया में बैठो, बैठो, बैठो। कमलेश भाई, बैठो, बैठो। अरे बैठो, फिर बातचीत हो तो बैठो। बैठो नहीं, रोजे रोज के ठीक नहीं होते कल कान, समझो? मने ए, पानी ले आओ रे। पानी मारो गोली, पानी नहीं चाहिए। ई बताओ, दर्जन भर लड़कियां पैदा कर लियो, और ये हमार घर है वहीं मोहरे पर, जाते खेतों कुल, वहाँ झाड़े कइके, टट्टी कइके, पेशाब कइके आवत है, दुनिया भर बीमारी फैलाओ, तो समझावत नहीं हो कुछ। अरे बीमारी का आप सबे खाद भूसा हो जान लो, तोहर तो खेतवा बहुत कौनो चकचा दर्जन भर लड़के जरूरी, हमें खाद भूसा ना चाहिए। अभी तो दर्जन भर लड़के का करी कमलेश भाई, जब भगवान के देन हो सब कुछ। अच्छा, भगवान के देन हुए। देख, जान तो ये सब भगवान के देन हुए। हाँ, तो भगवान के देन होबे करे। वो जौन दिनों रात केहें केहें करो तो भगवान के देन हुए, आए बतावत। अब जान लो कमलेश भाई, कुछ नहीं संदीप भैया का जान लियो, लड़कियन का तोहरे, हमरे हुआँ मोहारे वाले खेत पे जाए ना चाहिए। एका जान। जैसे कहीं कपड़ा जा पहिर ले रे, जा कपड़ा पहिर थी। कपड़ा पहिरावत है, हाँ? मजुआरी ऐसा से बिज्जू जैसे चमकत है। दतवा देखो कौन में चमकावत। अरे, वो बड़का लड़का हमारा है। बड़का। अरे, बड़का तो कई लड़के हैं। अरे, कहाँ ज्यादा है कमलेश भाई, 13 ठो है। 13 ठो? तो काहे कम रहे? और कौनो काम नहीं करे रे? काम कहाँ है? हाँ। एक ठो और नंबर लगाए हैं, 14 हो गई हैं आपकी। अच्छा। हाँ। नहीं तो कौनो अब एकदम 14। कौनो काम वाम नहीं रहता संदीप भैया, और तुमका यह काम काम है? का दिन भर हम जाई थे, लेबरई करी थे, ईंटा गारा दी थे। हाँ। रात थका हारा रही थे अपन, तो का कह सकी थे, हाँ, बताओ? का बेरोजगारी बढ़ावे के कारण एक तुहूँ हो। मने अपना तो ई भगवान के देन नहीं है, बेरोजगारी देन है। तो का कह सकी बताओ? अरे देखो, 14-15 ठो रही है तो कमइहैं, खवइहैं बढ़िया बुढ़ापा में बैठ के यार। भैया, ऐश करबे हम। सुनो हमार बात, चाहे जौन हुए, अब जब सब कुछ घरे बन गा है, शौचालय बन गा, खेत में यहाँ जाब और वहाँ हमरे मुहारे जात है। अब भैया हवा चलत है, पुरवाई पछिया जब चलत है, वो दुर्गंध आवत है, वो बदबू आवत है, तो उसे बताते कि का बताई। ए, बदबू तो नाहीं लागत है, ई महकत है चाहे। तो लड़के हो, उनका तई अकिल दियो, पैदा किहा नाहीं होत, उनका पढ़ाओ लिखाओ, उनका संस्कार दियो, समझो? अब का कह सकी थे कमलेश भाई, बताओ। हाँ, करे अरे चुप रहा रे, तोरे कुल काहे तोरे कुल चिल्लात है? कोई आवा है, हमारे बैठा है। ए, यहाँ रही, वहाँ रही, और वहरिया रही, मेरा भाग गाँव जो ढबरी घाट घूमते, वहाँ रहा, ढबरी घाट। और कोई गए हैं मामा ही अपने। मामा ही, अच्छा। अच्छा मिला, हाँ, अच्छे मिला शायद मामा तो उन्हों कुल का पठाई दो हमरे खेतों में जहाँ कया में जोन करे खो। जब रहा था टट्टी पेशाब। घरा रहा था, जात वात तेरे खेतवा में है। हम एका जान लो, अगर आज के बाद कहूँ भवा यस, तो फिर एका जान लो, या तो तू नहीं, या तो हम नहीं, एका जान लियो। अरे समझ गयो? नाही कमलेश भाई, नाही, नाही। ना जाए दे बाबू का तोरे खेत में। हाँ, बस हम नाही जाए कुछ, समझो? जा तोरे पनिया पी ले तो बस जा। पनिया नहीं कहे। वहाँ लड़कियाँ तो हर घिम होत। अरे ले आ रे तो हम पानी में पानी पीबे। अरे कौनो दिक्कत ना कमलेश भैया, हाथ जोड़ी, गोड़े गिरी तोरे, बस तू हमरे खेतों में जाए से अपने लड़कों का रोक दियो, गंधुआवे ना, झाड़े पेशाब ना करे हुआँ, नहीं तो बहुत बर्बाद, बस। और हमें कुछ ना चाहिए, पानी जान लो, पानी नहीं तो हमें सब कुछ पिया खवा दियो, हमार सेवा होइगा। खाली लड़कन का हमरे खेते में ना जाए दियो, बस, एका जान लो। ठीक है। हाँ, चला गया ना तो जाए दे, ना जाए दे। अब चला गया जाइए, तो यह का जान लो, फिर यह कहबो कि फिर भैया खराब है, पटीदारी लेखा बहुत खराब है, तो कहते, धर के मोर तुमको हम कहते कूच डरब, वो लड़के उन्हें तो ना बोलब, लेकिन तुमका तो धर के ऐसे कुआरी कहने बहा देते तो कहे हो, एका समझ लियो हम, हैं, अघवा आई तब छोड़ब तुम्हें हम। अरे कमलेश भाई, सुनो मेरी बात, जानत हो, कहा ही दिन का कमलेश के यहाँ अभी 14 भे हैं, चार और, ओकरे बाद दो और, जब तक 20 कहीं ना लेबे, खेत में लाइन से बैठाई। देखी तय का करत है हमार। लगाओ गाना तुम सुनते रे, लगाओ रे तय।